मैडम हमरे गई राखी बांधे। चला ठीक है, रखा, का भाव? यार का बताई यार, मेहररुआ चक्कू लेके दे रही है यार। आइए, होश में ना तू। ठीक है, 2 मिनट बाद बताओ, फिर शांत रहो। हाँ, 2 मिनट बताओ, जान मार मारब ना। अरे, इतना हेलो, हाँ जानू, कहत ही, तोहार सूरत हमरे दिल में ऐसा बस गया है, ऐसा बस गया है, का बताई, जैसे छोटवार मुहारे में भैंस फंस गई हो। हाँ, बस जान ला, याद तो है, आवत ही है, जल्दी आवा हियाँ, मैडम हमरे गई राखी बांधे। चला ठीक है, रखा, का भाव? यार का बताई यार, मेहररुआ चक्कू लेके दे रही है यार। का है बिना? यार का बताई यार, यह कहित कि हमका कितना प्यार करत है। हाँ। हम कहे हमार दिल चीर के देखे तोहार नाम बा, तब से यार चक्कू लेके खदेरे है। ए भाई, यो गतिया है? हाँ यार भैया यार, बचा ले यार भैया, नहीं मर जाब यार। आवे दे, हमारी डरा जी ना, यहीं हम उनके बड़काऊ है तोरे मेरा ना। ए, बड़काऊ की बात छोड़ यार, चक्कू यार जान ले भैया, अबे कल ये नई खरीद के लेके आए। तू कह देता मैं आबे ना, कि का जरूरी है, सीना चीर के देख लेता है। तब तो और कचरत ना, ई बरे यार हम झूठ बोल दीन। अच्छा, जाना हुआ हो गया बजरंग बली, जा सीना चीर के देखा करना। अब यार डायलॉग पढ़े रहे यार, बोल दीन यार, हमका का पता रहन कि चक्कू लेके खदेरे यार। अच्छा, ये बतावा। हाँ। कहता यार, कोनो ऐसा बतावा, कैसी दोस्ती कैली केहू से कि ओके हाथ अगर पकड़ी तो जिंदगी भी न छोड़े। एक काम कर, बिजली के तार पकड़ ले, मारते दम तक का न छोड़े। बस। हाँ, मर जाबे तबे छोड़े, ओकरे सिवा ना छोड़े। ना है तो दोस्ती हम का तो यार, हमका उल्टा जुगाड़ बतावा था। अरे अब जो ना हम वो वैसे बता दीन। अच्छा, कहाँ जाता है? जात रहे यार, कहाँ मेहररुआ खदेरे, बस वे भाग गए और का। अच्छा, बात है भाई। हाँ भैया। यार एक चीज तोके बतावत है, देखा। हाँ, समझा। जैसे गए कि बाजार में, हाँ, हाँ। देखे दूर से संतरा रहन, हाँ, हाँ। ओकरे लगे हो गए तबो संतरा रहन, हाँ। तो खरीदे ओकर निकोले तबो संतरा रहन, ओकर खा लीन तबो संतरा रहन, बताओ का रहन? संतरा रहन होए। और का हम बतावत है तोका, संतरा तो हम कहते रहन है। यार बिना फालतू ना मार के बता देते हैं। का हो, बहुत मुश्किल में रहता है। वो बताई ना भैया, आज हम बहुत खुशी यही। हाँ तो बताओ जा, का खुशी यार नाचा था? वो ना हमारे मेहररुआ नैहरे चली गई यार। हमारा नैहरे गए बा यार, हमहू आज एकदम खुशी है। का अरे फोन पे बुलाए दी? नैहरे चली गई ना, ओके खुशी कम बा, लेकिन जन हमारे पुरानी सेटिंग रही ना, वो आ गई होए। वो आ गया, वो जौन नवाए वाली रही, जौन 11 वाली रही, और जौन ना हमारे जौन बीए में जो पढ़त रहे ना, वो वाली आ गई है यार। यार एक हाथ हम सेटिंग यार करवा दे, हमें पास ना आ जाए। अबे मेहरारू खदेरे रही कम है का? वो भेजे नहीं करे। अब जाए, वो चली जाए, त्योहार भाग जाए, तबे सही हाँ, तो ओका भेज दे। और तो और, जब हम ना आठवीं पढ़त रहे ना, जौन हमार सेटिंग रही ना, वो नैहरे आए है। हम कहत हई, हम का करब अब यार? इतना दिन बतावा ना, हमका खुशी के मारा हम चक्कर आ गई हमरे। कहाँ से मोबाइल वाली सेटिंग ना कहा था? भैया, मोबाइल वाली सेटिंग ना है। हाँ। अरे इनका पूछा जिन यार, पाँचों अंगुरिया भाई घेम बा, चाहे यस खाए, चाहे यस खाए। अच्छा यार, 2-4 किलो हमको यार दे देने, ठीक रहे। होश में बात करे, नहीं जौन मार मारब ना। वो दे वाली चीज या किलो भाव बिचात का? अब तुमन क्या पाँचों होना, मतलब घी अरे वो अटेंड के सेटिंग, मतलब पहले वाली जौन प्यार। प्यार। इस तरह बोला ना तू सब यार, उल्टा पुल्टा बोला। अब भाई आता है मेरे चक्कू लग तोरे पीछे पड़ी है, ये ऐसे ना। बतावा, का सेटिंग ना वापिस आएगा? आया है, लेकिन अबे 2 दिन बाद पहुँचे, अबे हुआँ चली बा, परदेश में रहत ना। अच्छा, चंडीगढ़ वाली ना? हाँ। अच्छा, अच्छा, ये बताओ, का करता तू हियाँ यार? अरे, वही बतलात रहे वहीं। हम तो देखे इनसे बतलात रहे। अरे, तो भागा, भागा, इनका बचाए, इनका मेरा, उनका चक्कू ले दौड़ी रही। अरे भाई, पूछा जिनका गति है यार। यार, का बते, ये भैया लागत आवत, हम चलते हैं यहाँ भैया, बताया जिनके हम गए हैं। हाँ, जा, जा। बता दे कतो और, हाँ? जा। अरे, एका पूछा जिन भाव को बहुत गति है। मारा जात तब देखा था पाथर के एकदम टीढ़ी सोई है। मारा ना है। हाँ। अरे भाई, हम कल देखे ना, ऐसी बर्तन मजवावे, ई का कहते हैं, चूल्हा चौकी सब इहे करत है। बेचारे की जिंदगी बेकार हो गई जब से बियाह अरे, देखत ना है बेचारा, जैसे नेनुआ जैसे सुखाई गया है यार। देखा, ओके कुछ जुगाड़ कीन जाए, चला, झगड़ा लगवा के मेहरारू अलग करवा दीन जाए। अलग का, हम तो कहत ही ना। हाँ। का ऊपरा देखत हा? ये देखत ही ता का कहे, मुड़वा के बरवा झर गया ना, ता सेटिंग करवाए दीत। जामत हा, यही बिना एका इलाज करावत है। कौन तेल लगावत हो? अब देख ला, यही बिना सूंघ ले। अरे यार, ये तो का बा, बड़ा गंधात है हो। तू जानता है, प्याज, लहसुन और मिर्चा। का ओकर चटनी बनाई है, का घोर? नाही यार, पीस के ना ओकर लगाए ले ना, तहार सब बार जाम जे। हाँ, चला ठीक है, ट्राई मरवाओ। चली यार, खेतों में चल रहे घूमे मशीनिया में। आवा चला, घूम के आवा जाए। चला, बहुत दिन होइगा। अनुपम भाई। हाँ। यार, बहुत दिन हुई समोसा खाए यार, कहा था खेते चले, कहते थे यार समोसा खाए आवा जाए। चला आओ, चली समोसा खाए आई। समोसा बाद में खाए, तोरे मशीनी वीडियो बनवाता हाँ। वीडियो? और का? कहो, के बनावत है? अरे, जैसे झगड़वा भवत है। कैसे वीडियो बनावत है यार? मोबाइल ही से यार, और कैसे? हाँ? मोबाइल से? और का? अब वही उनका जौन मार मारब ना, कैमरा से बनावे, अगर बनावे क्या है तो का करे मोबाइल से बनावत है? अच्छा, मतलब बनवे तोरे मशीनी पे? बनावे, लेकिन कैमरा से बनावे, मोबाइल से बिल्कुल ना बनावे देब उनका हम। अच्छा, जल्दी जा, नहीं मशीनिया वहाँ पे बनाई ली। अच्छा, हीरोइन आया है कोनो? हीरोइन ना आया, नहीं नाचता। अच्छा, बताओ, कोनो लड़की आए हैं? नहीं यार, वो नहीं नाचत बा। लड़की हीरोइन में कोनो फर्क है का? हम पूछत है। अरे यार, पागल है का? हीरोइन जौन होती, एजेड होती, और लड़की जौन होती, लड़की होती। हीरोइन लड़किन कहा थी, एजेड के भौजी कहा थी। ई बात ही है। तो चला जाए उनका रोके। हाँ, चला यार। जा, जा, चला। जल्दी। बेईमान पिया रे, बड़ा जुलम किया रे, कि जिसका इलाज नहीं कोई, ओ रब्बा मुझे रोग वो लगा, कि जिसका इलाज नहीं कोई, ओ रब्बा मुझे रोग वो लगा। बेईमान पिया रे, बड़ा दर्द दिया रे, छोटी सी उम्र में बड़ा दर्द दिया रे, कि जिसका इलाज नहीं को। ई का करता है यहाँ? अरे तोका दिखाता है ना। और तू सुना, तू का करे लगे हियाँ? अरे तो हम गए तनी देर हमहू मजा ले ली। मजा ना कहो, तू हमरे मशीन पे कैसे आया तू? बोला? के? तोहेन? ये हमार जगह आटा है। हम कहा तो हियाँ का करे तू आया? एका बंद करा तनी के। तू बंद करा हो। ये बताओ तो और जगह ना मिलत वीडियो वीडियो बनावे कि हियाँ हमारे मशीन ये बनवत है? अरे काहे ना बने? काहे बनाओ भैया? काहे ना बने? काहे ना, तू अपने केम जा, हमरे केम का करे आया है? का कहता है? का कहत ना ही, तू हमरे केम का करे आया है, ई कहत ही हम। होश हवास में रहबा कि नहीं तू? हम होश में ही, ठीक है। तोरे खोपड़ी पे ही हम। खोपड़ी में ना, हमरे मशीन पे है। ऐसा कर लो, अपने घरे जाके बनवा। के? के कहे तो कहीं बनवा? तू चुप्पे निकल जा हियाँ से। ए, जैसे खा लिए हो, गरमाता हूँ। बता, बता तू। कम बोला तनी के। तू कम बोला, दोनों जने। कम बोले वाली बात ना है, तू हमरे जगह में वहीं जौन मार मारब ना, ऐसे चार चक्कर खावे ही। छू ना सकता, छू ना सकता, बोला। छू वाली बात जिन कर, इनका बताओ, हमरे बारे में बताओ इनका। मार के दिखाई दे सैंपल यार, दे दे। ये का सैंपल मार दी है? होश में बात कर रहा है, जौन कंटा वहीं मारब ना तो नाच जाबे तू। एक ही मारा तू। आए समझ में? कुछ आए समझ में कि नहीं? आए तो समझ में। फिर अरे कबो कतौ मिलबे ना। समझ में आवता है। मिलबे तब बताओ तोहार हम। मशीनी बाई यहाँ इनका लथिया के मारा पहले। अरे यार, तोहार मशीन हो, हम बा चकटोप ले ले आपन मशीन पूरा। ए हो, ये बोले ते बोले ना, वो बोलत हूँ। इनका देखा हो, एक एक बीसी के नौ नौ अड़ा। अब भाई जवन हाथ मारब ना, ही जमीनियन तू ज्यादा धंस। एमो सुना। नौ अड़ा। देखते नहीं के पा भाई। एमो सुना पहले, वो दिवाली में घुसिन के बात करा। ई तोरे बाप के या? ना मारब, होश पैदा ही लाग ले। होश पैदा नहीं तोरे बाप के आटे, जहाँ तोरे बाप के आटे ही? हमरे बाप के या, हमरे बाप के या, जौन घोड़ा से उखाड़ ले तू। क्यों के बाप का उखाड़ लेबे, तू का उखाड़ लेबे? यार देखा, फालतू बात जिन करा और चुप मार के निकल ले। इनका बतावा हो, समझावा इनका। माँ खोपड़ी आउट होत गया, मारा बताओ ना। अरे का बैट बल्ला खेलत आउट होत गया है? मुहत कहा था ये? अब है जो मच्छर बा ना, जवन मार मारब ना, दिमाग तार सही होई। चुटकिया धर के मसल दे भाई, तो का इहो जान ले हा। एक बात बताई, होश में बात करा ना, जवन मार मारब ना, जमीन में धंस जाबे भाई तू। एक रोवा ना उचार पाऊ बे। रोवा उचार पाऊ? बोला, हाँ। रुका ते। का है? मारा बंद कर, बंद क्यों ना थे? तो जैसे पंखा ना चाहता है। ये जैसे पंखा ना चाहता है। नहीं इनका। आओ, ये मजा। मजा ना नहीं। ले। वीडियो बनाओ क्या? हम कहाँ है? कहाँ है? आइए, होश में ना तू। ठीक है, 2 मिनट बाद बताओ, फिर शांत रहो। हाँ, 2 मिनट बताओ, जवन मार मारब ना। अरे, इतना जिन मार दे। हम भी अब ऐसे खुदे वहीं आए हम। अबे, औकात में ना है ना तू। फोन लगा तो सही। का फोन लगबा? निकल लेना है। यही ठा रुका रहा। हाँ, रुका जा, है जी। जा। जा, जवन रुका, मार मारब ना। इतना जिन मार दा, हॉस्पिटल चला जा यार, पुलिस केस हो गई। ऐसे बातें करता है यार। ऐसी बातें करता हूँ, चलाओ चलिए। आओ। पूरा मूड खराब हो गया है।